देखत ही बड़की जिज्जी, भले नाई सुंदर रही, लेकिन आपन बार बार बांधे बांधे तैयार रहत रही हरदम। हरदम क्रीम पाउडर लगाए, लाली लिपस्टिक लगाए, तैयार रहत रही मेकअप सेकअप किहे। देखत ही बड़की जिज्जी, हरदम तैयार रहत रही, लेकिन जब से चिंटुआ दूसर मेहरारू ले आए, तब से कैसे होई गई। तब से वैसे बार बार खोले बेचारी बैठी रहत है, हरदम रोते रहत है। का करी बड़की जिज्जी, हमरे देखे बहुत दरियक लागत है, लेकिन हम का करी, का बताई हम, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत कि का करी हम। हे दुलहिन, जाओ अपन बार बार झार बांध लियो, लाली लिपस्टिक लगाई लियो, तनिका सज संवर लियो, मेकअप वेकअप कर लियो। और चिंटुआ जहाँ रहा वही के लगे बैठा उठा करो अपन। और ओसे बोलो बतवाओ, नहीं तो तू ऐसे बैठ के रोती नहीं जाबू। और ई जाने रहो फिर कि उहे दूसर की मेहररुआ राज करी और तू ऐसे बैठ के रोती नहीं जाबू। और जाओ जल्दी तू तर तैयार हो जाओ। और रोज सुबह में नहाए धोए के तैयार हो जाए चाही, मेकअप वेकअप कई के। और चिंटुआ के कुल काम कीन करो, चाय पानी, खाना पानी, कपड़ा लत्ता कुल दीन लीन करो तुही। नाई तो दूसर की मेहररुआ कुल काम करी और तोहार जगह ले लियो। कुल काम तू कर कीन करो, फिर देखो तोहार बात माने लगे। सासू अम्मा का करी, हमार कुछ करे के मने नाई करत है। तू ही बताओ सासू अम्मा, हम कैसे जाई सज संवर लेई, वे हमरे वरिया जब देखबे नाई करते। हम केकरे लिए सजी, जब वो हमें देखबे नाई करते। बियाहवा के एक डेढ़ महीना बाद हमें छोड़ के दिल्ली चला गए हैं और 4 साल बाद जब लौटबो किहे तो दूसर मेहरारू लेके आए। तू ई मेर ना सोचो कि तोरे ऊपर ध्यान नाई देते। जब तू तनिका सजी संवरी रहबू, लाली लिपस्टिक लगाए रहबू, तब तुम्हें देखिए ना। तू रोज सुबेरे उठ के नहाए धोए के लाली लिपस्टिक क्रीम पाउडर लगाए लीन करो, जने चिंटुआ तुम्हें देखे तो देखते रह जाए। और नाई तो चली जाओ शॉपिंग वॉपिंग कर आओ, हुआं से अपना खत्ती बढ़िया बढ़िया कपड़ा ले आओ, अपना खत्ती लाली लिपस्टिक ले आओ, नया मेकअप किट ले आओ, पाउडर वाउडर ले आओ। हाँ हाँ जीजी, सही कही हुई बात तू। ना हो चलो अपने इन लोग साथे ले चला जा, इन्हें शॉपिंग कराए लावा जा, इन्हें खत्ती बढ़िया बढ़िया कपड़ा उपड़ा ले दीन जा। और नाई होई तो इसे लौटत के रहिया माँ ब्यूटी पार्लर हो पड़ी, वहू ले चला जाई। वैसे इनके मेकअप वेकअप कराए दीन जाई, जो उन्हें तनी सुंदर लागे लागे, नाई तो ऐसे काली काली भूतनी अस लागत ही। ये तनिका सज संवर ली हैं तो वो नीक लागे लगी हैं, तो इनसे चिंटुआ का ध्याने नाई हटी। चलो घरा में तनी आराम कर ले, खड़े खड़े हमार गोड़ पिराए लाग। मोटको गांव भरे में टहरत ही, तब इनके गोड़ नाई पिरात, बस 5 मिनट खड़ी हो गए तो इनके गोड़ पिराए लाग। ये थक गई, अब इन्हें आराम करे के बाय। हे सासू अम्मा, ब्यूटी पार्लर गए सुंदर तो होई जाब ना हम? अरे हाँ हाँ, सुंदर होई जाबू। तब चलो सासू अम्मा ब्यूटी पार्लर, वैसे शॉपिंगियो कर लीन जाई। चली हम नीक के कपड़ा उपड़ा ले ले पहिने का। हाँ हाँ बहनी चलो, काहे नाई चलब, तुम्हें शॉपिंगियो कराई दिए, ब्यूटी पार्लरो ले जाब, लेकिन आपन पैसा वैसा ले लियो, हमरे नाई बा पैसा वैसा। देखो ई बड़की जिज्जी और ललका का, केस हमरे पतोहे का बिगाड़त है। अरे पतोहे का केस बिगाड़े में लाग है दोनों जनी मिलके। चली था आज इनके सबका अब्बा बताई थे। यहाँ बैठ के तो सबसे बतुआती है, घूमे टहरे का प्लान बनत बा। चल के खाना बनाओ। ये हियाँ बैठ के कुल काम वाम छोड़ के घूमे टहरे प्लान बनावत है सबके साथे। हमार बेटवा सुबेर से कुछ खाए पिए नाई है। अब तक दिल्ली में होत तो नाश्ता पानी कब का हो गया होत। हमार पतोहियो सब भूखी प्यासी बैठी बा अब तक। चलो चल के चाय पानी नाश्ता का इंतजाम करो। चल के चुपाई मार के खाना बनाओ, बताए दीत बाय। जाती नहीं बना के दे दियो तब भूखान बैठी हुई हैं। हम केहू के नौकर लाग है का? हम काहे जाई बना के दिए? बेटवा पतवा तोहार हुए, जाओ बना के दियो आपन तू। हमार क्यों नहीं हुए वे, तो हम उन्हें खाना पानी नहीं दिए, ना हम खाना बनावे जाब। ते शांति से बूढ़ा चली जाई तू, बताए दी थे तुम्हें। शांति से चली जाई बूढ़ा यहाँ से, खाना काहे हम बनावे जाई, जा तू बना के दियो। तू काहे ना बनैबू? तू का करत ही बैठ के यहाँ? उ नौकरी करत है, उ एक काम ना करी। एक बात हम तुम्हें बताए दी थे, कान खोल के सुन लियो, एक काम उ नाई करी। जवन करे के है, तवन कुल तुही का करे के है। चौका बर्तन खाना पानी कुल तुहे करे के है। बताए दी बई पहले में, तुम्हें सबके काम करे के बाय, वहू के काम तुही का करे के बाय कुल। उ एको काम नाई करी। वे नौकरी करत हुए चाहे जौन करत हुए, हम नाई कुछ जानित, हम एको काम नाई करब। हम कोनो उनके नौकर थोड़ो लाग हई। यहाँ से चली जाई, बताए दीत है, जाओ वहीं आपन कपड़ा छांटो चाहे जौन करो, वैसे हमें मतलब नाई है, आपन जाओ करो। और नौकरी करत ही तो अपना खत्ती करत ही, पैसा लाके हमें नाई दी है। बताए दीत है बूढ़ा तुम्हें, हमसे ढेर तीन पाँच ना किहो, नाई बा पकड़ के छोटा तुम्हारे ही उखाड़ लियब, जाने रहो। हम जानित है कि तुहे के चढ़ाए बाटे। मोटका और ललका आए के ई हमरे घरे, हमार घर बिगाड़ दिही। ये मोटको भैंसियो ई और ये जुल्फाहा ई, तुहें मिनहा किहे होइहैं कि एको काम वाम करे ना जाए तू। यही सब कहे होइहैं कि कोनो काम वाम करे ना जायु, खाना पानी के किनारे ना जायु। तब्बे तोरे इतनी बात निकरत बाय, तोहार जबान इतना चलत बाय। नाई अब तक कुल काम करत रहियो, तब नाई तोहार जबान चलत रहा इतना। नाई कहियो कहियो कि हम नाई बनाई खवाई। सुन ले झिनका नास काटो, हमरे सब कुछ नाई ना सिखाएन पढ़ाएन है। ऊ नाई कुछ समझत बा तोरे सबके, उहो जाना समझत है कुल। ऊ लड़िका नाई है कि कुछ समझी नाई तोरे सबके। जौन तू कह देबू उहे मान लीहैं। जाने रहो, बताए दीत है, हमरे सबका तो कुछ कहियो ना। हमहू जानी थे बड़की जिज्जी कि लड़िका नाई है, लेकिन हम सुनेन है ललका का ई कहत कि रुपया धरे हो तो हम लेहे चली वहाँ तुहें। ए दखिनहा जिज्जी, पहले कुल बतिया जान लीन करो, तब बोला करो। आधी अधूरी बात सुन के केहू के ऊपर इल्जाम नाई लगावे के चाही। हाँ, हाँ, पूछ ले अपने पतोहे से कि कहाँ ले जाके हमरे सब कहत रहेन कि रुपया रखे हो तो ब्यूटी पार्लर लेहे चली, और वैसे तुम्हें शॉपिंग कराए दी। अब हमरे सब कहेन कि तनिका नया नया कपड़ा देवाए दी, मेकअप वेकअप करवाए दी, जौने तनिका सुंदर लागे लागे, चेहरवा साफ लागे लागी। ये करिको मेकअप कराए सुंदर होइ जइहैं। चूल्हा पे खाना बनावत बा यह गर्मी मा, जहाँ पसीना भय तुरंत धो उठी पाउडर क्रीम। अउ पिसान लगाए नाई सुंदर होइ जइहैं, जैसे हई वैसे रहिहैं। अच्छा जाओ बूढ़ा, यहाँ हमरे मुड़े खड़ी होइके चिल्लाओ ना, जाओ अपने पतोहे खत्ती खाना पानी बनाओ। खड़ी होइके हमार दिमाग ना खराब करो।